नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है सूजी के बहुत ज़्यादा स्वादिष्ट नाश्ता, जौन की झटपट से बन जात है और ई सबका बहुत ज़्यादा पसंद आवत है। तो फिर चलो बनावे शुरू करा जाए। तो एका बनावे करते सबसे पहले हम ले लिहन एक कढ़ाई, एमन हम डाल दिहन है एक बड़ा चम्मच तेल और जब तेल अच्छे से गरम हो जाई ओकरे बाद में एमन हम डाल देबे राई। तो हियाँ हम एक छोटा चम्मच राई डालन है, एक छोटा चम्मच जीरा और थोड़े के अदरक, दुई हरी मिर्ची बारीक बारीक काट के डाल दिहन है। एका सबका अच्छे से चलाए चलाए के भून लियो थोड़ी देर के लिए, 1-2 मिनट करती। और जब अदरक अच्छे से पक जाए और सरसों अच्छे से तड़क जाए, ओकरे बाद में एमन हम डाल देबे पानी। तो एमन हम टोटल 1.5 कटोरी पानी डालन है, नमक डाल देबे हम स्वाद के अनुसार और एका अच्छे से चलाए देबे और गैस का तेज कर दे ताकि जल्दी से उबाल आए जाए। तो पानी मा अच्छे से उबाल आए चुका है, आप देख सकत हो। तो हम गैस का बंद कर दिहन है। ओकरे बाद में एमन डाल दिहन है सूजी। तो एका अच्छे से मिलाए दियो और ओकरे बाद में जब ये अच्छे से मिल जाई तब एका ढक के और लगभग 8 से 10 मिनट का ढक दियो ताकि सूजी अच्छे से फूल जाए। गैस बंद है, ई बात के ध्यान रखियो। तो 10 मिनट बाद हम एका गैस से नीचे हटाए दिहन है और एकदम अच्छे से सूजी फूल के तैयार हो चुकी है। तो एका हम अच्छे से मिलाए देबे। एकरे बाद में एका एक प्लेट में निकाल के रख देबे और जब ई हल्का सा ठंडा हो जाई तब एसे नाश्ता बनाओ जाई, एकदम गरम गरम में ना बन पाई। तो लगभग 2 मिनट बाद ई हल्का सा ठंडा होइगा है। एकदम ज़्यादा ठंडा ना करो, नहीं तो एके बॉल्स ना बन पाई। तो बस हल्का सा ठंडा हो जाए कि आपके हाथ अच्छे से सही पावे, तब एका अच्छे से गूँथ लियो, जैसे कि आटा गूँथा जात है। तो हियाँ एकदम अच्छे से हम एका गूँथ के तैयार कर लिहन है। तो अब एके छोटी छोटी बॉल हम बनाए लेबे, जौने से एका पकावे में एकदम आसानी होए, साथे साथे मा ई देखे में भी बहुत ज़्यादा सुंदर लागत है। तो हम एकदम छोटा छोटा आटा के टुकड़ा लेबे, एका ऐसे गोल कर देबे, जैसे कि बॉल होत ही, वही मेर का एकदम चिकना चिकना ई बॉल बन के तैयार हो चुकी है। तो यही मेर का हम सभियों बनाए लेबे। तो हियाँ हम कुलिहों बॉल का बनाए लिहन है, आप देख सकत हो कितना ज़्यादा सुंदर लागत है। तो आप चाहो अब एहका भाफ दे का है, तो एका हम जाली वाली एक ठो थाली ले लिहन, ओमन लगाए देबे तेल, अच्छे से फैलाए दियो ताकि हमार नाश्ता एमन चिपके ना। एकरे बाद में सारी बॉल्स का एमन लाइन से लगाए दियो। तो ये हो चुका है। और हियाँ हम एक ले लिहन है भगोना, भगोना में 2 गिलास पानी डाल दिहन है और पानी अच्छे से गर्म हो चुका है। अब एकरे ऊपर हम ई जाली का रख देबे और एका ढक के लगभग 10 से 12 मिनट तक तेज आंच पर एका पकावे का है ताकि अच्छे से ई सॉफ्ट हो जाए। तो एका पकत लगभग 12 मिनट हो चुका है, तो हम एका चेक कर लेबे। तो आप देख सकत हो कितना ज़्यादा बढ़िया से ई फूल गवा है, एकदम बढ़िया सॉफ्ट सॉफ्ट होइगा, एकदम जाली वाला बना है ई अंदर से। और एका छूत एकदम बहुत ज़्यादा मुलायम है। तो एका हम थाली से निकाल के, मतलब भगोना से निकाल के हम थाली का नीचे रख दिहन है। अभी हल्का सा ठंडा होइ गवा है 2-3 मिनट बाद। तो आप देख सकत हो कितना ज़्यादा ही सुंदर लागत है। आप चाहो तो एका ऐसे खाए लियो, लेकिन हम एमन एक थोड़ा तड़का दे देबे ताकि एके स्वाद और ज़्यादा बढ़ी जाए। तो हम यहाँ कढ़ाई ले लिहन है, एमन डाल दिहन है एकदम जरा सा तेल, 1 चम्मच के करीब में एमन तेल डालन है। गैस का एकदम धीमा करेन है। और एमन हम डाल दिहन है दुई ठो हरी मिर्ची का एकदम बारीक काट के, एके साथे हम एक प्याज का बारीक काट के डाल दिहन है। एका अच्छे से भून लिए का है प्याज का, और साथे साथे हींग भी डाल दियो, एकदम जरा सा हींग डालन है ताकि स्वाद एकदम अच्छे से बढ़ी जाए और एके स्वाद भी मतलब काफ़ी अच्छा आवत है और स्वास्थ्य के लिए भी अच्छा होत है। तो 2 मिनट तक हम एका भून लिहन है, नमक डाल देबे ताकि प्याज जल्दी से भुन जाए। तो एकदम हल्का सा ही हम प्याज में नमक डालन है, क्योंकि नमक पहले भी पड़ चुका है। तो एक आध 2 मिनट और पकाए लेबे। तो हियाँ प्याज के कलर अच्छे से बदल गा है, तो एका मिलाए दियो। ओकरे बाद में डाल दियो एक ठो बारीक कटा हुआ टमाटर और एका अच्छे से मिलाए के एमन डाल देबे हम हल्दी पाउडर। तो आधा छोटा चम्मच के करीब में हल्दी पाउडर हम डाल दिहन है, ताकि नाश्ता के कलर एकदम अच्छा लाग जाए। तो हल्दी के ना हम हल्का सा भून लेबे और टमाटर भी अच्छे से गल जाए, तब तक एका 2-3 मिनट पकाए लियो। तो हियाँ हम लगभग 3 मिनट पकाए लिहन है और प्याज टमाटर सब एकदम अच्छे से पक चुका है। तो अब एमन हम डाल देबे लाल मिर्ची के पाउडर। तो आप मिर्ची अपने स्वाद के अनुसार कम ज़्यादा भी कर सकत हो। तो मिर्ची का डाले के बाद में भी हम एकदम अच्छे से एका मिलाए देन है। ओकरे बाद में सारी बॉल एमन हम डाल देबे। तो बॉल का डाले के बाद में एका अच्छे से हल्का सा मिक्स कर दे। एकदम हल्के हल्के हाथे मिक्स करो, काहे कि एकदम बहुत ज़्यादा मुलायम हो जात ही बॉल, तो टूट सकत ही। तो बस एमन हम डाल देबे आमचूर के पाउडर, एकदम चटपटा लागे जौने से। तो आप एमहन अपने हिसाब से आमचूर, चाट मसाला कुछ भी डाल सकत हो। तो एमहन हल्का सा हम चाट मसाला भी डाल देबे। तो एकदम जरा सा चाट मसाला डाल देहन है, थोड़ा के हम काला नमक डाल देहन है, ताकि एकदम बढ़िया हमार नाश्ता एकदम चटपटा बने। तो एका सब का डाले के बाद में हम एमहन डाल देने हरी धनिया एकदम बढ़िया बारीक काट के थोड़ी सी, और बस एका अच्छे से मिक्स कर दियो और गैस का बंद कर दियो। और ई खाए करते एकदम बढ़िया से तैयार हो चुका है। आप देख सकते हो कितना ज़्यादा ही सुंदर लागत है। तो एका हम एक बर्तन में निकाल देबे। तो बस हमार नाश्ता बनके तैयार है। आपका ई वीडियो कैसा लाग, हमें कमेंट करके बताओ। अगर आपका वीडियो पसंद आवा है तो लाइक, चैनल का सब्सक्राइब जरूर करो। बहुत बहुत धन्यवाद आप लोगन का।